चश्मा उश्मा सही करत रहा। का देत हैं न्यूज वाले? बाबू, पैसा दे, जात बाटे डेरवा। बेटे ने मांगी बाप से पैसा, बाप ने मारी गोली। हाँ बेटवा, का कहा? कुछ नहीं बाबू, खाना वाना खाया, ये खात रहे। हाँ, खाना वाना तो हम खाए। ये बताओ, ब्रश व्रश करे कि नहीं? खाना के पहले ब्रश कीन जात है ना। उहे कहा थे बाबू, ते ध्यान दे सेहत पे, बुढ़ा चला जात बाटे। ऐसे तो बॉडी शॉडी बनाए रहा, बुढ़ा जात बाटे, पेट वोट सब घुस गया। आवत है हम। हाँ बाबू, बड़ा चमकाव तुम बाटे, कहाँ जाए के तैयारी बनाए हा? अरे जात है सढ़ुआइन होली खेले। होली कब रही बाबू, बीत तो गए होली, अब कहाँ जाता होली खेले? अरे कल रही होली। हाँ। अगर कल जाए, हाँ। तोहरे माई, हाँ, देखतीन तो पूछतीन कहाँ जाता है, शक कइ लेतीन। और इस तरह है, अब सोचिए कहूँ कामे से जाता है, और जाब होली खेल आओ। तोका शर्म तो लगते नहीं बाबू, तोका चुल्लू भरे पानी में डूब मरे के चाहिए। जवान बेटवा घरे में बाटे के शादी ब्याह नहीं सोच बाटे, अपने सेटिंग बनाए पड़ा बाटे। अरे शादी लाए होय तो जा, पहले कमाए धमाए लागा। कमाई तो बाबू 350 रुपया ईंटा गारा दुपहरिया में करत तो बाटे। 300 रुपया में तो लाली लिपस्टिक ना आई हो गए। और कमाबे हम, हमार शादी ब्याह करवावा, नहीं जाके हम मम्मी से बता देवे कि मम्मी के हमसे पैसा चुरावा था। जा बताए, जा, जा। जात बाटे, दारू पिया तो इहो बताए देबे। जा, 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 बता दे, जा, जा। जा, अपने अम्मा से बता दे, जा। बता देबे करबे। और सुना बाबू। हाँ। जौन काल मुस्कान के अम्मी के संगे होली खेल के आए बेटा, इहो बता देबे। और सुना, जौन जात बेटा सढ़ुआइन से मिले, इहो बता देबे अम्मी से, जात बाटे। अच्छा, रुका बेटवा, रुका, हियाँ आवा। कैसे चाही तोका मेहरारू? साँवली चाही, गोर चाही? गोर करिया सबसे मतलब इनका जिंदी लड़की चाहे बस। अरे जिंदी तो लाओ, और का मरी लेके आओ हम तोका? बियाह करवाए दे हम। अच्छा बेटवा, केस बताया ना फिर। चला, जात है फिर हम, चला तोका दुकानिया तक कुछ खवाए दी हम। चला। हाँ, सुना बाबू। हाँ। बियाह करवा देना, अम्मी से हम बता देब, तू बुढ़ाई दाँव जवान होत बाटे। अरे बेटवा, करा दे बियाह, चला। कहा तही, हाँ? बियाह हम कौन गाड़ी लेबे, अपाची लेबे, बुलेट? अरे बाबू, अपाची अपाची के चले, बुलेट ले, बुलेट हम। हे भगवान, एक ही लड़का का कह दे दे बाटे ने, हमेशा मोबाइल में बिजी रहत ही। पता नहीं का देखत बाटे, कटरीना कैफ देख ले हमें, दाँत चियारत है। का बाटे अम्मी, चिल्लात बाटू? उठ के बैठ जल्दी। का भा? दिन भर रील्स देखते रहत है। का करी? काम धंधा ना है? नहीं, काम धंधा नहीं है। काम धंधा ना है, हाँ? वो चप्पलिया कहाँ गए? हमार बताई, चप्पलिया कहाँ गए? अम्मी के चप्पल होइ गए बाटे, कोनो मेहरारू होइ गए, पीछे नहीं छोड़ दिया है। अम्मी अब बिना चप्पले के रहू। ये झुरात यह पता नहीं कहाँ है मानसुआ। मानसुआ! ए मानसुआ! मानसुआ! ए मानसुआ! बाबू, आई गया का? हाँ, हम आई गए। ये सब छोड़ा, देखा पहले खेत झुरात है उर्दी। हाँ बाबू, शाम तक पानी लगाए दे भाई। लगाए नहीं, हमको शाम तक सींचा मिले के चाहिए का। अरे सींच दे, काहे परेशान होता है? हमका शाम तक देखा सींचा मिले के चाहिए तो मिले के चाहिए। काम होई, पानी भर के ला कुल्ला कइ दी, होइ जाए खेतवा। इतना बड़ा थोड़ी ना बाटे, इतना बड़ा बाटे। चला बतावा। का बतावत है तू? अरे बाबू, लेटिए तबे तो सिंचबे हम। और सुन ले बाबू, तोहरे नाम पे बाटे तबे तो सब कष्ट उठाए लेत बाटे। जौन दिन हमरे नाम पे कह दा ना, सारा बेच के लौंडिया बाजी करबे हम। का हम? सैया जी दिलवा मांगेला। कहो, का भा? काहे इतना हाफत आत? अरे बाबू, फरुआ लेके दौड़ाए रहे। काहे बरे? ये धीरज भाई हमका ये लौंडा मारे रहन। ई मारे रहन, पतरकवा मारे रहन लौंडा तोहका? अरे पातर ना समझत, दौड़ाए दौड़ाए मारे रहन, गिराए गिराए के। ई करी तो का तो हम। अरे धीरज भाई, आ जा। का हो, तोरे दू जन में से हमका के मारेस? भैया, हम नहीं मारे, मारे। भैया, हमरे तो हाथे नहीं है। इनके हाथे नहीं है, कैसे मारी? हाँ? चला, चला, तोको बताई। झूठ बोल, झूठ बोल, झूठ बोल। बाबू, हमका साइकिल चाहे। कहाँ से लाई बेटवा साइकिल हम तोका? हमका साइकिल चाहे, हम कुछ नहीं जानी। अब पैसा नहीं है, पैसा हो जाए त खरीद देब हम तोका। कब खरीदबे तू? गाँव भर के लौंडा सब मोटरसाइकिल लेके घूमत बाटे, हमरे पास साइकिल नहीं बाटे। तोरे बाबू से अच्छा हम बिना बाबू के रही। अबे नहीं यार पैसा बेटवा, खरीद देब हम तोका साइकिल। हटा, तू ये कहत बाटे, सब लौंडन मोटरसाइकिल घूमत बाटे। चश्मा फेंक दिया। हाँ बाबू, काहे अँखिया मूंदे यहाँ? अरे बेटवा, तोरे खातिर चला, तोरे दिखावत है, सरप्राइज है। का बाटे बाबू, का लाया? हाँ? ए बाबू, साइकिल? हाँ। तोरे अपनी टीवीएस चुराए। आ दे बाबू, आवत है। का हो, देख के साइकिल ना चला सकते? देखा था हमारा मोबाइल फूट गए। भैया गुस्सा ना, गिलासे के फूट होला, देखी तो। आजे एका खरीदे है। तो भैया मोबाइलिया कहाँ से खरीदा? आजे एक ही बुढ़वा से खरीदे है। लावा द्या, हटा, जाई दिखाई दुकान पे। खड़ा हुआ बाबू। हाँ, हाँ। खड़ा हुआ। बाबू, साइकिलिया कहाँ से खरीदा? अरे, बताए तो तोरे अम्मी के पर्स से पैसा चुरा के खरीदे हैं। मोबाइलिया कहाँ पर था? मोबाइलिया तो बेटवा पानी में गिर रहे, भैंसिया चलावत रहे, मने खाली दे हैं। अरे, ई का करता है बेटवा?